जमुनी के पेड़ लेकर उचार के बिछावत रहा, हम आवत है एक नंबर कह के। ठीक है, तब तक चला जाइए, मैं इनका काढ़ा के। यार, यार। और का, सात आदमी के बरतियो चलबे हम। बरतियो चलबे तू? और का? अरे यार, तू तो हमका शर्मा दे। शर्मा जी, देखो, ओढ़ ले सही रे। हाँ, ओढ़ ले जल्दी जल्दी। सब हमका बहुत पागल पागल कहत हैं, बकलोल न, तब बताई थे हम सब। अम्मा बाबू हाँ, वैसे सबके कहे में आ जाइए, हमका जौन आटे इतनी उबड़ खाबड़ भुई है, रुकत एक हम बराबर कर डावत है सब ठोक ठाक के। सबके बहुत मजा लेते हैं हम। मजा आई जाए, अम्मा बाबू अरे हमरे खुश हो जाइए। का हो, ई का करता है? आय? ई का करता है? उ भुइयां उबड़ खाबड़ रही ना, एक बरोबर करते ही, और का करते ही? का हो, ई भुइयां में बैठा हुआ, जमीनिया बराबरो करता है। तो का करी, तो कहाँ बैठी? कहो, जौन गोड़ा बा, उहीं में बैठा हुआ तू। तब कहाँ बैठी? ढिलवा गड़त ना तोहरे? ना है, हमरे ढिलवा ना गड़ता, बराबर करते ही हूँ एक। महा पागल है यार, जा यार। का कहा? ई पौरिया कैसे टेढ़ होई बा तोहार? कहाँ टेढ़ होई गया बा? अरे देखा ना, ना देखा, ओकर नापा पहले। केथा से? एका सीधा होके चाही, सीधा देखा कितना गैप है एमा। या। हाँ यार, ई कैसे होई गया हमारे? जाए के अपने बाबू अम्मा के देखावा, ओकर ना मारो, जाबे बीसन गोदात तू। नहीं, हमारे का सीधा करा ल्या। सीधा हम, मतलब हमारे सीधा करी? एका सीधा करत कैसे सीधा होई? चप्पल डावा पहले। चप्पल डाई? चप्पल डावा हम। वो उल्टा कहाँ डावत गया? तो कैसे जाई? सीधा डावा। सीधा डाई? रुक जा, अब चप्पलो पहिरे के नहीं आवत तो कैसे पहिरे देखी। अब नापा एका। मुले काम है। का? एका पहिर के जिन जाया। हाँ। हाँ, वैसे जाया। मुँह ले रख के तो जाए चप्पल एका। एका? हाँ, ना बिगड़ो जाबे। ठीक है। सुना? हाँ। बीड़ी पिए थे? बीड़ी नहीं ना पीत हम। तो जा, ठीक है। हाँ। चलते हैं। हाँ, जा। बार बार गिरबू तो मैं बहाई देब। अबे हे पगलुआ, ई का करता है? केका तू पागल कहा? तो? आय? तू इनका? तोका हम पागल दिखाते ही, हम बकलोल ही। अच्छा, हे बकलोल, ई का करता है? हाँ, सही बा, कोई ना तोका दिखात ना, ना एक बरोबर करता ही। तोरे बाबू सबेरवा का गोड़ के गए, तू आज यहाँ खूनत गया का? तो हमरे बाबू ने तो कहत हैं, तू ढंग से काम ना कर पाउता, तो ई उबड़ खाबड़ भुइँ है, तो एक हम बरोबर ना कर सकित। उबड़ खाबड़ बा, चला सही है, लगे रहा। हाँ, लगा तो रहबे करब, तोरे काहे जलन होती है? जलन ये भी ना होती है, तू उल्टा कमवा करता है। ये भी ना तोका बकलेलू कहत ही। कौन उल्टा काम करते? हम उल्टा ना करते, सब सीधा काम करते। तू तोका ज्यादा आवत बकवास। हाँ, चप्पल हियाँ रख ले, तब सीधा काम होए। हाँ, एक जने और आ रहे हैं, ये बता गए न, रखत है, बार बार गिर गिर पड़ती हैं। हाँ, ओकर महक लेत रहबे ना, कमवा सही करबे तू। तू ले लिया। हम का करे लेब? तू काम करे जा यार, फालतू दिमाग खराब करते है। वैसे जमत है एकदम मस्त। बार बार गिरबू तो भाई मार देबे खान न, हो जाबू सही। एक फोटो ले ली का तो है? फोटो हमारे? हाँ। खींच दे भैया। बहुत मस्त लागत है। अरे खींच दे यार। दांत ना दिखाया लेकिन। आई गे ना? मस्ती है ना? अरे चलते हैं तो आप ये उथप डाल दे इंस्टाग्राम पे। इंस्टा पे? हाँ, बहुत मस्त लागे। ठीक है, जा, जा। चलते ही आए। वैसे लगभग लगभग बरोबर हो गया है। जाई अम्मा बाबू से बता दी का अपने। जाते बता दे। जमुनी के पेड़ लेकर उचार के बिछावत रहा, हम आवत है एक नंबर कह के। ठीक है, तब तो चला जाइए, मैं इनका है। उचारती नहीं ना यार, एक कैसे उचारी, दिमाग हमारा खराब होता है। सबके ऊपर आसान काम कर लेंगे, हमका भारी काम दे देंगे उचारे के। हम चलते ऐसे बैठे उचारबे ना करबे वहीं। एक कैंची से उतारी तो का बा खदेली यार, ये छोट छोट ए पर बैठी हैं। ये कौन चिरैया तो यार लागत है, जा जा उचार रही हम। करे ही का करता है? का करत रही? तुम तो कह उचार के चटैया बिछावा। हम ई वाला पेड़ ना कहे रहे या ई वाला पेड़वा कहे रहे उचारे के? देखाउबे आइए ना, अपना चला जाबे, बताए क्या हमको का, एक आध थोड़ी बता रहे, एक आध बता रहे हैं। ई केथक पेड़ आ फिर? वो जमीनी का। तो यार, एका उचार के चटाई का कर बिछाऊ हम, ये एका उचार के बिछाई था हम। तो ओकरा देखाए गबो भाई कि ऐसी जमुनी पेड़ो उचारे रहा, हम आवत है। तो हाथवा इतना रानी है सराहने। एक कंटा मारा, दोबारा देख ले, हाँ। का दोबारा देख ले? चला, एका बिछावा। बिछावा, बिछावा, मार देंगे पत्ते से सबके, हमारे का पावर है। मुहना, मुहना कहाँ एक कंटा वहीं देब ना। तो ले एका बिछावा। और ठंडवा के लाए? ठंडा उंडा हम ना लाब, हमरे पैसा ना बा। हमरे ना बा, चला, हमहू न बैठब, जा, समझे कि नहीं? तो हमका का करे लिया के आया तू? लिया के आए, पार्टी करे में तू कहे रहा है। अब भाई कहता पैसो ना है तो का करी हम? बे, पार्टी ना करे, बाल्टी भरे करे, चला। मारब एक कंटा अब ना, बाल्टी भरे कहिए। तई सीधे से बोला करा, एकदम मतलब शुद्ध आवाज नहीं करे, फिर आए। ठीक है, चला, तू जब देखा मारते रहत है हमका। बाल्टी और बाल्टी। चल, था कि नहीं? ले, कच्चे चटैया। ए, रुक, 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 रुक। का बात है तो का? कहाँ जात है? कौन ना, उनके सत्यम के साथे गए रहे हैं। हाँ, हाँ। तो जो ना कहन हमके जमुनी के पेड़ उचार के बिछावा, हम बिछावे लागे तो हमसे पेड़वे ना उचरा, आयन हमका मारे नहीं, झगड़ा होई गया, दोनों जने चलावत है। जमुनी के पेड़? हाँ। कतो यार जमुनी के पेड़ उचारा जात है? तो उन्हें कहने का उचार के बिछावा। हाँ, तो ई पर लिए लइके रहेगा। हाँ। यार, एका काहे कखरी में लइ जाता है? तो कैसे लइ जाई? एका यार ओढ़ के जावे ना, दुल्हन पउबे। सही में? हाँ। तबे लागत है वहाँ बियाह ना होता का? हाँ, वो है भी ना, तबे शादी तोहार ना होता है। सही सही होता है? और का? ए, ये हमारा बियाह हुई। और का, शादी में बरतियो चलबे हम। बरतियो चलबे तू? और का? अरे यार, तो तू तो हमके शर्मा दे। शर्मा जी देखो, ओढ़ ले सही रे। हाँ, ओढ़ ले जल्दी जल्दी। अब देखी, अब दुल्हन ते तू ही लागत है, देखी। नहीं, हम दुल्हा बन गए। हाँ, तो दुल्हा ही बन गया। ए। ठीक है, फिर चला, हाँ? ये, अच्छा, ये बताओ। अरे, इतना ना शर्मा, ठीक है? ना फिर शर्मा ना, एक बात पूछे जाते हैं। हाँ, बताओ। एक जने हमका कल मिला रहे ने। कहन एका केहू पूछ लिया। हाँ। कहन कि जो ना अगर रास्ता चलत तो ओकर जो ना पैसा गिरे रहा या कल। तो का उठाऊ भाई बतावा? हम तो पैसा उठाऊ। हे, पैसा उठाऊ बे? हाँ, हाँ। हम तो दिमाग उठा ली थी। सही है। देख रहे, जौन चीज ना रहा, तू उठावत है। हमारे दिमाग में आवा? नहीं यार, थोड़ी ढेर गया, हम भुला ही रहे यार। अच्छा, ठीक है, हम चलत बाटे। नहीं, तू चला, चला भैया। उ बियाह ने तो बहने ले लेना। कड़वा? ए, कड़वा छोड़ा, वैसे ले ला। चलो, तो बाद में भाई वैसे ले लेते हैं। तुहन कहे, अगर ना बियाह भो ना, तो मरबो करब तो का। अब देखा यार, बियाह ता करवाओ तो हम मरबो करबे हमका तू। ठीक है। चला, हाँ? जा, जा, ठीक। हम जाए क्या अभी।